अरे गुठली, जाते ना अपने भौजी के बलौते कि दुलहिन दुल्हा दुआरे ठाड़ है, तब निकरे अरतिया वरतिया लइके। हाँ माई, जात है। तनकी देर ठाड़ रहा बच्चा, अबे आवत है दुलहिन, आरती वारती उतारी है, हाँ, ढरकान उरकान दइ दे, तब वही लागे घर में चलत जा। आइ गए हमरे सबही सासू अम्मा। दुलहिनिया तो बड़ी सुंदरी है। हाँ जीजी, देखत तो हऊ। अरे देवर बबुआ बहुत सुंदर दुलहिन पसंद करे हैं। बहनी, ऐसे थोड़ा लव मैरिज करे हैं। हाँ, पसंदी पसंद करे हैं, तब लव मैरिज भय। देखत है रे छोटकी, पूरा सामानवो बहिनी पाए हैं ई दहेज मा है। और केउ कहे ना बहिनी कि लव मैरिज बियाह हुए। भला लव मैरिज बियाह में केउ इतना दहेज वहेज दिया था? अरे मोरे राम रे राम, अरे मोरे बापा, ई हम काव देखत हई? नीला डरम। अरे छोटकी, काहे तै मुँह बाइले? इतना कुल्ले से सामान कबो इकट्ठा देखे ना होबे। तोरे लागत सदमा लाग गए। ए छोटकी, अरे महंगा हार वार पाए बाटे दुलहिनिया, अपने सोन के एक आध के जाने दई दिए। पर ऐसे मुँह बाय रहबे तो दुलहिनिया का सोचे कि ये सब कब्बो सामान है आँखी नाई देखे हैं। अरे जीजी, हम सब सामान देख के ना मुँह बाय है। अरे जीजी, हम डरमवा देख के चौंकी गए हैं। डरम? तो का भा डरम आए बा? अरे सब सामान धरे उठावे ताई अपने आए हुए, सब है अपन दिया था। आजकल केतना मनई पचासन टंकी दई दिया था बहिनी, डब्बा डुब्बी, अरे महंगा आइटम पे आइटम दिया था। अरे हमार जीजी, तू नाई जानतू। अरे नीला डरम बहुत खतरनाक भय बा साई। नीला डरम देखते मनई घर दुआर छोड़ के भाग जात बा जीजी। अरे ई का कहत है छोटकी? भला डरम देख के तो घर दुआर छोड़ के चला जात है? भला डरम आया बा तो नीके बा। हाँ, एहे में चाउर, गोहूँ, सरसों, चाहे जौन भर के धइ दा बहिनी, न खराब होए और न मूस भूस खइए। अरे हमार जीजी, तू बुद्धू के बुद्धुए रहबू। काहे के बुद्धू रहब रे दखिनाही? अरे जीजी, एक ठो मेहरारू रही है जीजी मेरठ में है, उ अपने मनसेधुआ के काटी के, बोटी बोटी बाली के, और जीजी यही ड्रम में भरी के और सीमेंट डाल दी है। अरे हमार जीजी, हम तो ड्रमवा देखते लागत बा बेहोश होइ जाबे जीजी। कहूँ देवरान रानी हमरे सबका ना काटे बाले के पलान कई के आए हुए ड्रम वरम लइके कि आज काट बाल के यहीं भर देंगे हमरे सबका जीजी। कुछ करा हमार जीजी, कुछ करा। अरे धत्त बउरही, तहूँ गजब बात करत है। भला इतनी मुँह टाट लंबी चौड़ी हमरे सब हई, भला वो कुच्ची भरे ड्रम में कहाँ अमाई जाब बहिनी? तुहूँ गजब बात कहीं करत हू। अरे हमार जीजी, तुका कैसे समझाई? अरे जीजी, उहो मेहररुआ लव मैरिज कई के आए रही जीजी, लव मैरिज। और घर में बहुत मिनहा किए हैं कि भैया ओसे बियाहवा न करा। मुला भैया के बुद्धियन तो भांग ही घोरी उठी रही है, जाबे रहे दुनिया से जीजी। ई का कहत है रे छोटकी? अरे हमार जीजी, उ भतार काटी, ओकरे एक ठी बिटिया रही जीजी, अपने लभर का बलाई के, अपने मनसेधुआ का जीजी। अरे जीजी, चार चार अंगुर में काटे रही जीजी, तो हमरे सबन कवन चीज होई? जमाना बहुत खराब बा जीजी, केहू भरोसा करे लायक नाई ना। अरे मोरी बहिनी रे बहिनी, यतना खतरनाक बा नीला ड्रम, हम तो सुने नाई रहे। अरे जीजी, अब छोटका जतनी बात कहिए, यक्को मिनहा ना कियो जीजी, यक्को काम बूत ना करे दिए खोए उनका जीजी, नाई तो हो सकत अपने सबन वही नीला ड्रम में पैक होई जाई। ये छोटकी, हमरे दिमाग में एक ठी आइडिया आए बा। कवने आइडिया आए बा जीजी? अरे ई कहा थई, जब छोटकी का अपने सब एक्को टहलिए ना करे दिए के हुए, तब काहे छोटकी अपने सब का मारे पीटे? कैसे जीजी? अरे कह दिया बा कि तू अबहीं नई नौसर दुलहिन हऊ, और जौन है तुमका कौनो काम बूत करे के जरूरत नाई ना, भाई हमरे सब तो हइये है, हमें हई, तू हऊ, नंद रानी हई, बूढ़ा हई। हाँ, ओका मेर मेर के बने बने खवाउब, नीक नीक खनवा बनवे हमरे अउबे करत है। जवन कहे उ ना, फट्टे ओका हम ले जाए के बना के दे आउब ओकरे कोठरी में है। कपड़ा धोई दिया बके, दिया मोर बहिनी मीज खून दिया बे, तेल वाला ठोक दिया बे, बारह वार चोटी वोटी कई दिया बे। अपने सबही ओकरे साथे इतने प्रेम से रहा जाए, तब काहे वो अपने सबका काटे बाले बहिनी? हाँ जीजी, फुरे कहू। हे जीजी, जब नहाए धोए जाए के होए ना, तो ओका साथे लेके जाए के होए, नहवाए के लायक ओकरे कोठरी में छोड़ दिया के होए। हाँ रे छोटकी, फुरे। अरे सासू अम्मा, हम लोग कब से यहाँ खड़े हैं, मेरा तो पैर दुखने लगा। हाँ, हाँ, बच्चा रुक जा, 2 मिनट बस चलते हैं। का रे मोटकी और मझिलकी, काहे ना दुल्हनिया के परछे बच के नहीं चलते रे अंदर? बेचारी कब से ठाड़ी है और बेटउआ हमार थकी गया है, जा अपन वल्ले बैठे तंची आराम आराम करे। हाँ, चाह नाश्ता कुछ बनाए के दे दिए, खाए पिए। हाँ, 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 अम्मा, जा थे आरती उतार लेते। हे दुल्हन, उ अपन गोड़वा से ना, उहे करे चली जा। ओकरे बाद आवा, तोहर आरती वारती उतार ले, ढरका उरका दे दे। चला कोठरी में है, तुका ले चली। अरे भौजी लोग, तहार देवरानी आए बाटे, तो आरती वारती उतरबू कि ऐसे मुँह बाए ठाड़ी रहबू दुई के दुनो जनी? का तू गवनइयो नहीं गाय दे भौजी? हाँ, हाँ बहिनी, गावत है, गावत है। अब काहे सोचती बाटिउ उतरी आवा गउने कइ दुलहिन। अब काहे सोचती बाटिउ उतरी आवा गउने कइ दुलहिन। अब तक तो रहू तू मम्मी बगलिया, अब आवा सासू बगलिया, उतरी आवा गउने कइ दुलहिन। अब आवा सासू बगलिया, उतरी आवा गउने कइ दुलहिन। ए मझली, छोटकी के लइके खाना पानी दे आव, बढ़िया बढ़िया ओका खवाए पियाए दिए। जौने जौन है, ओकरे रिस न लागे अपने सबके ऊपर। ना बहिनी, काट बाल के ड्रम में भर दे, तब का होए? अरे नाही हमारी जीजी, ओकरे खातिरदारी में कौनो कमी न करब हम तो। अरे मांगे से पहिले सामान ले जाए के हाजिर कइ देबे। दुलहिनिया। का है सासू अम्मा? हाँ, का रे दुलहिनिया? छोटकी दुलहिनिया चूल्हा उल्हा छुए छुए दियस का? अरे नाही सासू अम्मा, छोटकी दुलहिन अबहीं सोवती है। हमरा सब सोचन कि अबहीं थकी मानी आए रही, अपन उहानी है, तो कौन जोत बजे गावे का, हमरा सब खा पानी बनाई डारे। हाँ नानी लोग, आज ओका चूल्हा छुए के रहा है, तो तोहरा सब कुल बनाई डारू, रच के धई दियो। ए सासू अम्मा, रिसी ना परा, रिसी ना परा सासू अम्मा। अरे छोटका दुलहिन के लगे जायु आयु जिन गलती से। अरे रे मोटकी, आय, छोटकी दुलहिन के लगे काहे ना जाबे? कौन उ बाघ भय बा खाई ली हमका चीर फाड़ के? अरे सासू अम्मा, तू नाई जानतू, बहुत खतरनाक सामान लइके आए बा छोटकी। खतरनाक? कौन खतरनाक सामान लइके आए बा? अरे सासू अम्मा, उ अपने सबका काटी काटी वही ड्रम में भरे ताई ड्रम लइके आए बा, नीला ड्रम। नीला ड्रम? ई कैसन ड्रम होत बहिनी? और काहे के अपने सबका काटी बाली के भरे हो? अबे जहाँ करत हई। अरे सासू अम्मा, एकठी मेहरारू अपने पति का बलाई के विदेश से और बोटी बोटी काट के अपने दोस्त के साथे मिल के और वही नीला ड्रम में भरी के उमे से, ऊपर से अम्मा सीमेंट रेती डाल दी से। वही नीला वाला ड्रम सासू अम्मा दुलहिनिया लइके आए बाटे। इतना वायरल होत बा सासू अम्मा, इतना वायरल होत बा कि जान ला नीला ड्रम देख के मनई 10 कोस दूर भागत है। हाँ सासू अम्मा, और नीला ड्रम जकरे जकरे बा ना, सब अपन बेच बिकिन दियत बाटे भंगार संगार में है सासू अम्मा, और दुलहिन लइके आ है। अरे दुलहिनिया फुरे कहत है, ओका कुछ बोलहु लायक ना है ना, जहाँ बेजा, ओका जौन मन मर्जी का है, ओका करे दिए खोए अपने सबही। तोहने ना बोले, आ हमहू ना कुछ बोलब। हे सासू अम्मा, हम तो कहत हई, छोटकी दुलहिन जौन करे चाहिए, उनका करे दियो। कौनो चीज रोकी छेकियो ना, आ ना उनका जगावे जाऊ। जैसे हमें सबका केवाड़ी खट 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 4 बजे भिनौखा पीटे लागत हो, उनका ना पीटे पाटे जाऊ। ना रिसी लाग जाए, तो हो सके तो तुहिन का काट बाट के भली दिए, सासू अम्मा। ई नाते हमरे सबही ओकर सेवा पानी में जुटी है, जने ओकर कौनो कमी ना हुए पावे। हे दुलहिनिया, तोहरा सबका इतना घबराए के डराए के जरूरत नहीं ना। अरे, एक जनी बहिनी बहि गई, तो का सब बहि जाए पूरी दुनिया में? हमार छोटकी दुलहिन बस थोड़ो बाटे, हमार बेटवा ऐसन तैसन मेहरारू थोड़ो बियह के लाए। ए, कहत रहा कि माई सब घर के बिटिया हुए, सब घर के पढ़े लिखे घर के हुए। ए दुलहिनिया, हो सकत है कुछ ड्रम रम में धई के लइके आए हुए, सर सामान रहा हुए। शक ना करे चाही केहू के ऊपर। हे सासू अम्मा, हमरा सबका विश्वास कइला, इतना हुआ छोटकी दुलहिनिया, तू इनका काटी बाटी डारे, हमरा सब तो बिना सास के होई जाबे। माई लोग नीला ड्रम देख के हाहाकार मचाए हैं। अरे बिट्टी, दीदी, आप सब ही आएगी? हाँ दुलहिन, हमरा सब कहे कि चला, जौन है दुलहिन के दे आई, अपन दूध वूध पी ले सबेरे। अरे हम वही वाली हैं दीदी, नहा धोई ले हैं, हम कहें चली अपन चाह पानी खाना पीना कुल बनाई। अरे नाही दुलहिन, ओकर कौनो जरूरत नाही ना, आ तू अबही नई नवेली हऊ, अबही तू आराम करा। पी ले दुलहिन, देखा काजू बादाम पिस्ता कुल ही में, मैं सबही अपने पीस ऊस के मिलाई दिए हैं। अरे नाही दीदी, एकर कौन जरूरत रहा तोरे सबका इतना कष्ट करे ताई, हम खुदे आए के बनाई ले जौन हमका चाहत होत है। तोरे सबका परेशान होके कौनो जरूरत नाही है। अरे ऐसे कैसे दुलहिन, तू नई नौसरी हऊ, तुका का मालूम बा हियाँ का रीत रिवाज। धीरे धीरे रहत रहत कुल अपन जान समझ लेबू तो अपने आपे करे लगबू। जा रूपा, जा खाना पीना बनावा भौजी लोगन के साथे। हाँ जी, ठीक है, हम जात हई। ई कुल का हुए रे चमेलिया? अब भौजी, ठीक है से दूधवा में काजू बादाम पिस्ता उस्ता पीस के तोहने ला है मिल दिए। देवरानी के बहुत सेवा भाव होता है भौजी। का करी देवर बबुआ, हमें सब सोचन नई नौसर देवरानी आए बाटे, ओकर तंची सेवा पानी कर दिए, जने खुश रहा है हमरे सबके ऊपर। भैया, भैया, जवन भौजी कहिए ना, ओका कीन करे, कौनो चीज मिनहा ना किहो। हाँ भैया, देखा, भौजी लाए के धरे है नीला ड्रम कोठरी में है। का रे चमेलिया, ई नीला ड्रम का लिए दिए का है हमरे मेहरुआ के? अरे देवर बबुआ, जाए दा, कहा जाई से, ये पगलिया के हुए। अच्छा ला भैया, भौजी तो चली गई, ला तू ही दूधवा पी ला। हे भैया, तोहका हम आपन समझ के बतावत है, हमार लहुरा महुरा देवर है, हम बियाह गौना के आए हैं तो छोट छोट रहे, तोरा सबका अपने लड़के की नाई हम से पाले हैं। अरे मेहरारू से भैया बहुत संभल के रहे, काहे तहार मेहरारू डरम वरम लइके आए बा। तो भौजी, हम इतना घबराए वाली कौन बात यह है? हाँ भौजी, सुने तो हमहू रहे ना मेरठ वाला समाचारवा, मुला हमरे तो बिसरी गए रहा। अरे भौजी, तोरा सबका घबराए के जरूरत नाई ना, उ लाए बा सर सामान धरे खातिर। अरे हम 10 साल से ओका जानी थी, वैसन नाई ना भौजी, एक ठी चिउटी तो मारी न पाई आज तक हो। काहे मनई के मारे का? बहुत धारदार जनात है ई तो। हाँ, बढ़िया चुअक हुअक है। हो, जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई जाना। प्यार में हद से गुजर जाना है, किसे जीना है और किसको मर जाना है। अरे बेटी, कुछ देखती है? हाँ भौजी, हमहू देखती है। भौजी, कहूँ ऐसा न हुए कि हमरे सबका मारे के इंतजाम करती हुए छोटकी भौजी। जीजी, हमका लागत बाटे कि अब हमरे सबके नंबर आवे वाला है। आज भैया के नंबर हुए, बिहान हमारे नंबर हुए, ओकरे बाद सबके नंबर आ जाए बारी बारी से। का करी बेटी, सबका तो हम समझावे के कोशिश किहन, मुला न तोहरे अम्मा मानती है, न तोहरे भैया मानत है, करबे का करी? आवा, यत्ता त दोई चाकू लिए के कवन जरूरत बा इनका? हमें लागत बा भौजी, ई चक्कुइया उक्कुइया अपने घरे से लइके आए बाटी, यही ड्रमवा में भरी के। हो सकत है बहिनी, हमरे सब ही नाई देखेन। हे माई, देख ले, देख ले, भौजी दू दू चाकू ले ठाड़ी है, देख ले, गानो गावती है। अरे दीदी, ए देखा दीदी, चक्कुइया चोखी वोखी बा कि ना? ना चोख हुआ तो दूसर चक्कू लाई दीदी। अरे बहिनी, देवरान रानी, ई बहिनी का करबो चक्कुइया तनी बड़ी बड़ी के? अरे दीदी, हम गए रहे ना एक ठो खीरा काटे, तो चक्कुइया एकदम मुर्दान मुर्दान रही, खड़ा के कटबे नहीं करत रहा, तो हम मंगाए हैं ऑनलाइन चक्कू दोई ठी। अब बेटी तोहरे सब आपन लइया, अब ठी हम धई गई। हाँ, हमारे कोठरी में रहे, तब जो है हेराए हेराए ना। का रे छोटकी, कोठरिया में धइके चक्कुइया का करबे? अरे जीजी, कुछ काटे वाटे के पड़े, यही के नाते धरे रहबा कठू। ओ बहिनी, ई तो बतावत बा कुछ काटे वाटे के ताई चक्कुइया मंगाए बा। अब बहिनी झूठ बोलत बा कि फुर बोलत बा, अब ई कैसे पता लागे? हमका तो लागत बाटे कि छोटकी भौजी झूठ ही बोलती है। अरे दीदी, काहे इतना घबराई हो चक्कुइया देख के? हम अरे सब्जी भाजी कुछ काटे कूटे के ताई ला है चक्कुइया मंगाए है ऑनलाइन से। और जो है का और क्यों थोड़ा काटे वाला भी ऐसे? चल हे माई, यहाँ से भाग जा। चल माई, अरे छोटकी भौजी के बाती में ना आई माई, जरूर कौनो खिचड़ी पकावती बाटे। बड़की भौजी तो आई गई ओकरे बाती में। अरे बहिनी, हमहू भाग गई, मुला ऐसे बहुत सतर्क रहे के पड़े अब। अभी तक तो हमरे बहिनी विश्वास नाई होत रहा, मुला अपनी आँखी देख लिहन। अरे ऊपर बहुत निगाह रखे के पड़े। हाँ, आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है। देखा इनका 36 कला बा, 36 कला। देखा खेउ बड़की भौजी, इहे कलवा देखाई के हमरे भैया के फंसाई ली से। पहले देवर बबुआ का लड़का के रहा थोड़ा लाग रहे हैं, उनका ना समझदारी इतना चाहिए, इस कले बाद मेहरारू के चक्कर में ना आवे के चाहिए। हाँ, भैया का फोन आई है। हाँ भैया, हेलो। हे बहिनी, सुना, अब बहुत टाइम ना है अपने सबके पास। तोरे पास कुल सर सामान बा ना? केकर सर सामान भैया? जौन सीमेंट उमेंट दिहा रहन, दुई बोरिया सीमेंट दिहा रहन, एक ठो ड्रम दिहा रहन है, और दो ठी चाकू दिहा रहन है। अरे बिट्टी, सुनत हियउ का बतलात बाई? हाँ भौजी, सुनत तो हई। ए भौजी, कहूँ ऐसा हुए आज अपने सबका मारी वारी डारे भौजी। हाँ, हाँ भैया, ठीक है, हम चाकू ड्रम कुल अपने कोठरी में रखे हई, बेड के नीचे। ये एक मारा कहत रहे सासू अम्मा से कि लव मैरिज कई के यहाँ है, कहूँ ऐसा हुआ ड्रम वरम लेके आई, हमरे सबका मार मूरी डारे। मुला माई तो भरोसा नाई करती बा अपने सबके भौजी, अब का होए? चलिए, अपन कोठरी उठरी साफ सुफ कर दी और ड्रम वरम चाकू वाकू कुल एक लगे धई गई अपन जुटाई जुटाई जुहाई के। हे भौजी, चला, छोटकी भौजी गई। हाँ बहिनी, चली गई। चला, चला, चला। हे अम्मा, कहा तो जाई तंची अयोध्या, अयोध्या जी घूमे आई। अरे तो बेटवा, एमा पूछे पछोरे के कौन जरूरत है? जाए अपन घूम टहरी आवा, दुल्हनिया के लेके घुमाए उमाए लावा। अरे कहाँ गई गुठरी? और का गो मोटका दुल्हन? हमरा सब के सब भौचक्की असी हऊ। अरे माई का सुनबे तहु भौचक्की जाबे। अरे माई, हम सुने हैं, हमरे सब ही सुने हैं कि भौजी बतलात रही अपने भैया सनी, और उनके भैया कहे कि चकुइया उकुइया बहिनी धरे हऊ, ड्रम वरम, कहीं हाँ कुल सहेज के अपने कोठरिया में धरे हई हम। हे माई, लागत बा अपने सबके आखिरी दिन हुए माई। अरे भौजी, ई का हम सुनत हई? हमार मेहरारू तो ऐसा नाई रही भौजी, ऐसा नाई कह सकत। हे देवर बबुआ, का कह सकत है, का ना कह सकत है, हमें सब एका ना जाई, मुला जौन अपनी आँखी देखत है, ओका कैसे हमें सब झूठ मानी लेई? हे राम, हमरे सबके आज आखिरी दिन हुए, हम अपने झिनकुआ के बप्पा से मिलहु न पाउब लागत बाटे। अरे चुप रहा मोटकी, चुप रहा, चुप रहा। ए माई, चला तू अपने आँखी से देख ले भौजी करतूत, तोरा सबके विश्वास नाहीं पड़त, हमरे सबके बाती के काव करबे करी। चल देखी तो भैया, का एहने पगलानी है, कहूँ फुरै न कहती हुए मोटकी। ड्रमवा तो लाए के धरे है, मुला भाई भैया ऊपर के पता ना कहाँ रह गए। हाँ, का रे दुल्हनिया, ई का हुआ नीला ड्रम के लइके ठाड़ है ते? अरे सासू अम्मा, हमरे भैया वहीं रहे हैं, और उनके साथ हमरे जीजा वहीं रहे हैं। अरे छोटकी दुल्हनिया, ई का करैया है ते? बताओ हमरे सबका। तू हमरे सबका मारे वाला का पिलान त नाई बनाई है ते? अपने भैया एक बलाई के। अरे सासू अम्मा, आप सब ऐसा कैसे सोच ले कि हम आप सबका मारे का प्लान बनाऊ? वो हमरे जीजा आइसक्रीम का फैक्ट्री खोले हैं और उन्हीं का ड्रम का जरूरत रहा, ही में आइस रखा थे, बर्फ रखा थे जमाई जमाई सासू अम्मा, तो उन्हीं का नीला ड्रम चाहत रहा है। वो बहुत जगह है अरे, लेकिन उनके सबका कहूँ मिलबे नाई कीन है। तो हमें बताए थे कि हमरे लगे नीला ड्रम है यहाँ एक ठू। तो कहे ठीक है बहनी, ओका धोए सफाई के निसार के रखो, हम अब लई जाबे। तो ऐसे आप सबके कुछ लेना देना ना रहा तो आप सबसे ना बताए ना हम। आप सबके कुछ लेना देना ना रहा ऐसे। एक नाते हम आप सभी से बतौबे नहीं किए। और कोनो बात ना सासू अम्मा, जब से नीला ड्रम वाला केस भय बा तब से नीला ड्रम केहू के मिलबे नहीं करत बाटे। हम अपने जीजा से कह रहे कि जीजा हम लई गए अपने खिया, हमरे खिया आया तो हम दई दिया। हाँ, गर्मी में आइसक्रीम का धंधा बहुत चला था हमरे जीजा का, तब भी जरूरत रहा सासू अम्मा। देखियो मोटका, मारे रहू, खोपड़ी फाड़ डारे रहू हमार। नीला ड्रम लइके आए बा दुल्हनिया, नीला ड्रम लइके आए बा, मारी डारे, काटी डारे, बाली डारे। देखियो। हे छोटकी दुल्हन, हमरे सबसे बहुत बड़ी गलती है ये छोटकी दुल्हन, हमरे सब तोरे ऊपर विश्वास नहीं किए। का करी, तू का चाकू वाकू लइके नीला वाला ड्रम लइके देखन, तो हमरे सब तोहरे ऊपर हमेशा निगाह रखत रहेन कि कहूँ ऐसा ना हुए, तोहर मूड़ सरक जाए, हमरे सबका काटी वाटी डारा। अरे नहीं जेठानी जी, ऐसे हम थोड़ा कह सकी थे। अरे मनई होई, मनई कसाई न होई।